ए बूढ़ा, कितना तेज ही महकत आटे। पी ला। तो हम गजब बोला थू, पैसा दे, जाथी पड़ाका लेके आई, पड़ाका बुलावे। कैसा पैसा? अरे पैसा, जौन पैसा होत, पड़ाका लेके आई, दिवाली आवत, फोड़ब। इतना बड़ा बड़ा हमार बेटवा पोता कुल होई गयन, हमसे पैसवा ना मांगन, तू आई हो हमसे पैसा मांगे? ले, अब घरे तोहरे आई ही तो पैसा का तोहरे बगल वाले से जाई मांगे? तोहरी असस लड़की घर में चूल्ही बर्तन करत हन, पड़ाका ना छोड़ावत हन। ऐसन बोलत हो जना हम चूल्ही बर्तन करबई ना करी, तोर जना हमरे लिए दिवाली बटबई ना इहे करे। तो बा, आज हौदी ना काछे, हौदी गन्हात बा, हौदी ना कछन। हाँ, तो तू हमेशा भैंसी काम करत हो, तू करा, हम अपने घर में अरे, ते एक दिन कतौ चली जाबे तो हौदी ना कछे। हम वैसे भी गोबर ओबर कहा थू उठावे के, हम गोबर उठाए के धई देई था। उ कहा थू परी पाथे के, उहो पाथ के धई देई था। लेकिन हमरे काछे ओछे ना आवत। तो हमरे लगे पैसा ना बा, हम पैसा कमात थोड़ा है कि हम पैसा तोहे दे देबे। बुढ़ऊ कमाए के ना देहे हैं तोहे? बुढ़ऊ कमाए के हम्मे देहेन, तो हम्मे खाए पिए भर देहे रहन, तो हम आपन खाए पी खतम कइ देहे। ऐसन तो होई ना सकत कि तोहरे लगे पैसा न होए। देखा, चुपचाप मार के हमें पैसा दे दे, हमें हमरे पैसा ना हो, हम बताई दे बस। ना देबू? हमरे हबे ना कि देब कहाँ से? ऐसे कैसे ना आवे? दू दू तीन तीन ठे तोहरे बेटवा है, तोहार बेटवा तोहे पैसा देत होई ही, तोहार बुढ़ऊ तोहके पैसा देत होई, तोहरे लगे पैसा हम ना है। खाए भरे के देत है ना, हम अपन खाए पी के बराबर कर दी। दाई दा बूढ़ा, जाई पटाखा लई लई, सब जने फोड़ावत है, हमरो मन करत है फोड़े के। हमरे लगे पैसा ना हो, जा हमरे बेटवा से मांग ला, धरे होए दे, ना इतना दे, ना चुप मार के चला बैठा। का करे, हम इहाँ तोसे मंगबे हाँ, तो हमें ना, हमरे ना, हमें जौन देत है ना, हम खा पी के बराबर कर। ठीक बा, हम आज से एको कमवो न करब। ना करबू त इहाँ से हटाऊ देब। का बताई सरवा, बुढ़िया से पैसा मांगे, इनका बुढ़िया इतनी झरझरई बा कि एक काम अगर ना करा तो कुछ देई वाली ना बा, ऊपर से मना कई देस पैसवो देवे से। अरे राम रे राम। यार राजा, बुढ़ऊ हन का, अब तो काम हो जाए। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। ये बैलट की नहीं का, एकदम हाथी की नहीं चापे चली आवत है, देखात ना हो का रे, अगर आई गया है ऊपर चढ़ी चली आवता। भगवान के दिया हमरे दू ठी आँख बा, ठीक बा, और ना विश्वास होई तो देख ले। हाँ, तो भगवान के दिया हुआ दुई ठे जब आँख है, तो यह देख के नहीं चल सकतू कि सामने का है? हाँ? हम देखे के चलत रहे। दरअसल बात ऐसन हो कि तू ही उल्टा खड़ा रहे। हाँ, तू ही उल्टा खड़ा रहे। एक ही बात कही, हमहू परवाई देई का? वैसे आलू बोए बिना हमें लागत है तू, मतलब मेड़ी बनावत है ना बुढ़ऊ? आज कैसे कैसे एकर काम करे के धुन चढ़ी है। हाँ, आलू गए तो उहे तो तोहरे जीजा और तोहरे दीदी काम है। अगर चाहे होत तब तक आलू बोआई के होत। आई के दीपावली, चार दिन में दीपावली आई जात है, ओकरे बाद आलू कब बोआए? हमरे जमाने में एक समय रहा कि जब हमार माई होई, हमार बाबू ओबू रहेन, त हम सब मालूम है, जब दिया धराई जाई आलू ओलू में, खेते में, खेतों में धरात दिया ना, जाई ना, त बड़ा बड़ा गावा हो जाए। और आज के जमाने में देखा, तो धन के जमाना आई गया। अब अभी तक सरवा आलू ना बोआन, के कहे दीपावली के, दीपावली के परतिये रह जाए। हाँ, बुढ़ऊ सही कहत है, हमार दीदी बहुत आलसी बाटे और तोहार बेटवा वैसे ही है। दुन्नो जने ना इही के नाते तो, का भा? कुछ ना, आज कैसे अरे देता ना, हमहू मेड़ी ओड़ी, ई तोहार कुदरवा तो ना सही बा है, घूमत जेहरे। ए बुढ़ऊ, एक ही बात कही। तोहरे हाथ में जौन चीज जाए, उ निपुर जाबे करे। हमार रेडियो रखे रहे, हमरे बियाहे में रेडियो मिला रहा। तनी से गई आइट देत ऐसन कि चाप के पूरा वॉल्यूम तेज कर देत, ऊपर के निकल गए। और बतावत है, एक बात कही, जो घरे तई कौनो एकर जरूरत ही होए तो वैसे हम घरे चलीन जाब। एक ही बात तोहसे कहे के रहा। कौन बात ही कहे आई गया? बताई? बताई ने बुढ़ऊ। हाँ। देखा, जैसे कहा थी, एक बात खाली कहा थी कि परसों दीपावली बाटे। उ त सब जानत, तबे त हम इतना जल्दिया नहीं कि आलू बोआई जाए। अब तक आलू बोआई गए होत, जामो गए होत, लेकिन का करे, तोहर सबके होई पाए, तोहू के बोलाए ले हन, बैठा खाली खियावत हन और खात हन, बस। हाँ, सही कहा थे यार, हम फालतू में बुलाए के तोहर अनाज खत्म करवावत हन ना। जब आज समझ में आए कि का करे, ये बैठी हो, चली जाए चाहे तोहई घरे ना अपने। वैसे का बात बा ना कि तोहार बेटवा ही हमें रोके हैं। और देखा यार, इतना तोहार घास उपारे है, कहत रहे बुढ़ऊ ना, हाँ। परसों दीपावली बाटे, हाँ। सब लड़का लड़की बम फोड़बे करही, हाँ, और हाँ। बढ़िया बढ़िया सबके घरे खाना पीना बनबे हाँ, करे। लेकिन एक बात बताई देते, सब बम फोड़े, त तै घरे में रही काहे से ना, नहीं त बाम ओम से ना लुग्गा, मतलब तोरे कपड़ा उपड़ा में आग लग जाए त बर जाबी तै। अंदर रही, घरे में से निकली जी। हाँ, उहे कहा थी, कहत रहे कि कुछ पैसा वैसा होए दे देता ना हमके। का होए पैसा रे? बम लियाई, बम फोड़ब। तै बम फोड़बी? ऐ काहे के हम बम नाय फोड़ सकित? हम तो ऐसन बम फोड़ी थे ना कि अगर तोहरे लुंगी में लगाई दी, तोहर लुंगी फाट के छितराई जाए। हमार तो छोड़ दे तू, पहले आपन देखा, पता चला सिलेंडर कि नाय हो, फट जाबू ना तो ही आई हो बताबै। तू हमार छोड़ दा, हमें पैसा दे दा, हम जाब बम खरीदब, हम बम फोड़ब। अच्छा, ई बताओ, नया नया रिवाज कहाँ से आ गया हुआ कि तई बताओ, तोर बियाह शादी करे के उमर, तू जाबू बम पड़ाका छोड़ावे रे? हाँ? हमरे मथवा पे तो लिखा बा का कि जब बियाह शादी होई जाए, मतलब बियाह शादी करे के उमर होई जात है, त लड़की बम नाय फोड़तीन? अरे लड़की ना, ई पता चला बम पड़ाका कि नहीं तो ही उड़ जाए। और जवन भेजे है ना तोहार माई ना, पता चला चिल्लात की आज यहाँ रात की कि हमार बिटिया गए रही है ना चार भोजी ना। अड़ाखा पड़ाखा इहाँ ना, अपने घरे जाके छोड़ाई और लड़की ना फोड़ौतीन, समझे? फोड़ावा थीन बुढ़ऊ, ओकर टेंशन तू मत ला। हम कुल चीज अपने ऊपर ले लेब ना, अगर जरे भुजाने कुछ भय त अपने माई से बताई देब कि हम अरे राम रे राम, हम ना जाने है का? तन्नी से खिल्ला गड़ ये रहा तोहरे, त का अपने माई कही कि अरे ये बुढ़ऊ ठोकत रहन, इनके आन्हर होई के रहन, रख ना सकत रहन, ये खिल्ला दुआरे छोड़े रहन, धस तू जानबूझ के फोड़े रहा, हम तो, मतलब ठोके रहा हमरे ऊपर। ठोके रहे का हम छोड़ के गए रहे करे? देखा बुढ़ऊ, हमके पैसा दे दे, जाना तू सबे हमें अगली दीपावली कैसे तो हाँ, समझ में आ गया। तो तोहरे माई बाप ना है, नाई के जाए के मांग सकत हूँ, हाँ, भाई बाप ना है। होई त मांग ले, फोनवा ना बा, फोन लगाई यहाँ बैठी हो तू, का करे जाए के अपने घरे रहे के है ना? बेटवा से कहा ना, तोहार बेटवा रोके हैं हमके अब है। तो तई ओकर मेहर है का? हाँ, कितना भी ना रुका है ये। बहुत होई गए तोहार बुढ़ऊ, देख ले तोहार हम। ज्यादा बोलबा तो भाई चली जान है, ये कुदरिये से मारब ना, मुँहे फूट जाए तोहार। पैसे देबा कि ना देबा? ना देबा हम। ना देबा? तोर बाप कमाई दे हैं रे, हाँ? अगर हमार बाप कमाई के दे होत ना, तो तोहसे हम मंगबे न करे, तोहरे ऐसे जेबा में ऐसे हाथ डाल के। हट, हट, भाग यहाँ से, आई हैं पैसा ले। चला ठीक बा, ना देबा पैसा ना, ना देबा ना? हाँ, ना आज के बाद हमरे लगे कपड़ा लेके जिन आया कि हले कजलवा कपड़ा कचार दे, तब तोहार कपड़ा कचार दे। अरे राम रे राम, कजलवा बड़ा अथुआ हो गया, कचार दे, तो कहिए कचारा थी तैरे? कचारे ना रे, जौन लुंगिया में हाथ दे रहा। बताओ। देख, हे, झूठ जिन बोला करू तो तोरे, का कहते हैं, तोरे जीजे, तोरे दीदी के लड़का आगे रहा, तब कचारे रही। चला, बतावत है, हक देबा अपना तो नाम लगाइबा लड़कन के। चल उठ यहाँ, ना देबा ना? टाइम पास करे आई ना देबा ना? नहीं, ना देबा। चला ठीक बा, आज समझ ली है तू। समझ लेब का? चली जाई यहाँ से। पता नहीं का एकरी मौसी के लिए ले जाए, आई है ने बम पड़ाका फोड़ावे। एक तो आलू बोआत ना है, दूसरे आई है ने मूड खराब करे। तब है कही कि आज बड़ा कैसे आराम से आई, कहा तो बुढ़ऊ घसिया बीन दे, एक मुट्ठी बीन के बस होई के काम इनकर। कहाँ रही रे, के हम कब से बोलावत ही, घूमे निकल जाई, ऐसा लगा घर दुआर काम ना हो का एक? कुल काम कई के तो गई रहे, अब कवन काम बाटे? ए हरदा बिट्टी खमई, इहाँ आवे। अरे कहाँ गए रही? आय? कहाँ गए रही? हम गए रहे वहाँ रच के तोहरे बुढ़ऊ के लगे। ए दीदी, तोहसे ना एक ही बड़ा जरूरी बात करे के बाटे। बहुत सीरियस बात हो, बहुत बहुत उम्मीद लगाए के तोरे लगे हम आई है। मना जिन करी। करे कौनो से चक्कर उक्कर चले, बियाह करा विदाई है का? हमेशा तोहार वही एक्के चीजिया दिमाग रहा था का? अब ते कहा थी उम्मीद लगाए कि आई है, मना जी कर, तो मतलब मतलब उम्मीद खाली बियाह है शादी बदे के लगाई जात है और कोनो चीज बदे ना लगाई जात। अच्छा, तो हमें लागत है अब ते आज उस खाना बनेबी का? देख, गैस न भराए, चूल्हा बनाओ आराम से, गैस ही बिना पैसा ना हो। अरे यार दीदी, पहले बतिया सुनबू तू, पता नहीं कहाँ के बात कहाँ लेके चली जात हऊ। कहा थी ना, हाँ। हमें पैसा दे दा। का होई पैसा? हैं? का होई पैसा? बम फोड़ब। बम फोड़बो तो ही फूट जाबू, बम फोड़ फोड़त। भाई से सो गया, बम फोड़ गया। जाई जने से कहा, ताई जने भाई, एक कई बतिया कहा थे। एक तू ही यस रहू, तोहरे लगे उम्मीद लगाए क्या रहे, लेकिन अब हाँ, तो बम फोड़े भी तो हमारी है उम्मीद जिन लगावा, तो के फोड़वा कुड़वा दे हम। ए दीदी, दई तो पैसा, हम बढ़िया से फोड़ब, हम ऐसन फोड़ब कि केहू के ऊपर चिंगारियो तक ना जाए। बम उम ना मिले, ना पैसा मिले, कौनो सामान खाए को होई, बताए दे, ओके लिया के दे दे, कपड़ा चाहे, कपड़ा लिया के दे, लेकिन पैसा हमें कपड़ा सपड़ा कुछ ना चाहे, हमें बम चाहे, खाली हमें पटाखा देखो, देवाई दा, हम उहे फोड़ब। बमो लेबो, कपड़ो लेबो, खाओ, कुछ ना मिले। मतलब कुछ ना देबू? काहे बिट्टी रोवत है इतना? अगर ऐसे मेहरारू मन से अपने में बतियावत रहा है, तो कुछ अपने में छिनरई वाला बात करी, तो वो एक तो ऐसे पीछे से सुनत रहा। हाँ, तोहरी ना छिनरई वाला यह बात करी है। आलू तोहरा ही सबके नाते पिछड़ा जाता। दीपावली आइ गे और बोआए कहिया आलू रे? का हम ही खाए थे का? तू ना खाता? देखा कैसे बोला था। सही बात। करे है। बैठाव कहबा। और तू आइ के अड़ाका पड़ाका दुनिया से मांगी ना आवत है, तू पड़ाका फोरावे लाए है रे, करे है। एके समझाई ना सकती, ई पड़ाका फोरावे लाए है। काहे के? काहे के ना आई है पड़ाका फोड़ावे लाए, बतावा ता? तब आए मैं पड़ाका फोड़ देबै। तब ये तो बतिये ही हो ना। समझाई के रखा करे के। का समझाई के रखी? का समझाई के रखी, बतावा? कैसे तौआ त देख, पहले तौआ त कैसे देखत है? तो वही ना बोलबा तू, तो तोहे बोलब ना हम, बतावत हिया। तू अपना बोले बिना ना, तू अपनी घरे चली जाई, यहाँ का करे बैठी हो? काहे जाई अपने घरे? तोहरे जब से ई लड़का भा है, तब से तै आई है, ओकरे बाद इतना बड़ा होई गई, अबहीं तक जाए के नाम तोर ना आवत। नहीं, ना जाब, का करबा? हैं? ना जाब। बियाह शादी हो जाए तब जाबी? हाँ, एकर बियाह शादी हो जाए तब जाब। तो बियाह के करे? हाँ, वो देखा? दीदी त हमेशा बुढ़वा पक्ष खींचत रहत है, जब देखा तब वही बुढ़वा कोरी से। तो जब तू उल्टा बोलत है तो भाई हम बोली है ना, एक काम करे, पहले ही बता, तो ये के काहे भेजत ना है अपने घरवा, काहे ना जात? काहे भेजे? तोहरे कुछ, तोहार कुछ पिरात बत्थता? हमार ना पिरात है, गाँव वाला लड़कन के सीना पिरात है, उन्हन के दिल में बस गया है तै। हम का करे केहू के दिल में बसई जाए? पता चला कहियो भगाए ले जाइए ना, समझ में आ जाए त। तोहार ना पिरात ना। हाँ? तोहार ना पिरात। हमार का करे पिरात? हाँ, तो बस तू अपन शांत तू अपन संभाल रहा बस। अगर तू संभर गया, सुने है, अगर तू संभर गया तो गाँव भरे के लवंडा संभर जाए। अपने जवानी में बड़ी छिनराई, छिनराई करे रहा है। अरे तो हमार छोड़ा, समझू? करे है, ई बताओ, पहले ई बताओ, उमर शादी होई, एकर शादी बियाह करे के अपने घरे रखे है, कल के बदनामी हो, कुछ हो जाए तब? इहिस बियाहवा करब एकर ना। हाँ? एकर इहिस बियाहवा करब। हमरे घरे से? और का? अरे राम रे राम, के कमाई के रखे है? एकर पापा। हाँ, जीजा। अरे का बाबू, कब बस देखत ही, बस कैसन झगड़ा होत हो घरवा हमरे में। ए जीजा, ए हरिया आवा रच के। हाँ? एक ही बात कही तुमसे। का बोला? हमके पैसा दई दा। हाँ, एन्हे पैसा दई दे, एन्हे सुड़क बम दई दे, उही बैठा के उड़ाई दे, बदरम चली जाए। देख ले, देख ले कैसे बोलत है। तू टेंशन जिन ला, हम पैसा दे दे बड़ा टाइम। कहाँ से दे देबा सराऊ? हाँ? कहाँ से दे देबा हो? अरे बाबू, काहे झूठा? पहले खुराकी आपन जुटावा, पैसा दे आए है, ई बम फोड़ावे लाए हमें। कहीं ना है, बतावा। ई मोट बुद्धि के तै बम दे देबे, पता चला मड़ई वाला घर है, उहे उड़ाई देत, का करबे तै? तो का के फिर से छवाई ली है मड़ई का, मड़ई छवाई ना जाए देखा, फिर से? देखा, देखा, कहा तो फिर से छवाई जाए। एक का बहुत सरपंच काटा तू का? अरे बाबू, हाँ? छोटा हम का शांत रहबा, कितना बोल, बक, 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 बक कर रहा था। ना, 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 देख ले, तोहरे नाते बिट्टी के लड़कवा रोए लगी। अरे माँ भाई, आवा, आवा। ले ले, बस, ले, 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 ले। अरे अरे यार बाबू, छोड़ता, तू तो पगला है का? पहले से सोचा, पहले साल भर में। ए बाबू। तै बच्ची के ले जो खिलाओ, ले जो खिलाओ, हम एके सारे समझावत। बम बिना पैसा जिन दिया, कपड़ा का चाहत कपड़ा लिया दे, ओकर बाद खाए के चाहे कपड़ा बिना तै का बात करत है पतोहिया, कपड़ा बिना हम खुदे पैसा दे देत है ना। ले, 500 रुपया ले, एक कपड़ा दिया जी, लेकिन बम गोला ना। लिया जाके कपड़ा दिया दिया। अरे, अरे बाबू। तै दे, नहीं तै दे। अरे बाबू। तै, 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 एकदम ना। तै दे। अच्छा, चलो, ठीक है। सार जाए, उ एकरे का पतोहिया तोहरे हम सही के लिए कहा थे, तै ध्यान रखा कर, समझी? अरे, तो इनका मोटका भैंसियो अपने काम मान, तू मन के करिए ना, तो मार गला लाल कर दे। हाँ, तो ई बहुत कइजड़ है, जानत ही हमरा लड़का है। 500 में ना आए, लेकिन हाँ? और दे 200। एक काम कर, हले 1000 पूरा रख, जो दिवाई दी जवन ते, लेकिन बम गोला घरे ना फूटे चाहे, समझ गई ना? हाँ, बम गोला पैसे ना मरे। देख कैसे काम करत है, देखत है, नेकुरा पोंछ के वरना पोंछ सकत, हम नहीं पोंछ सकत। जैसे बुढ़ा। चला। जैसे बुढ़ा, जैसे कि तोहार लुंगी बा और इहाँ भाई सब नया नया कपड़ा पहिरे हैं, पोंछ देई तो सबका खराब होए। बोलत रे, करे मुँहा में ना तो का के टेप लगा अब ऐसे लगा बा, ऐसे पोंछ दिया तो का होई गवा? ए बाबू, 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 चल, चल, एक काम कर, चल। चल, थे कपड़े दे दे, चल। कपड़ा? हाँ, चल जो। वही में से जौन पैसा बचे, हम ओकर बम लेब। हाँ, वो जो पैसा बचे, ओकर हम खियाए पियाए देबे और राशन सामान ले आए। हाँ, बम उम ना आवे, चल, हाँ, जो, चल, आवे। चल, निकल जो। आवे रे। बुढ़ऊ, 50 ठे रुपया हमें दे दे। वो तोरे दीदी के है, जो कुल दे दे। 500 रुपया में का का आए? 1000 दे है। जो, 1000? और का? उतने में तो हमार बम आई जाए। हाँ, जो। जा, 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 सड़ुआइन ले लू पड़ाका वहीं में से थोड़ से। पड़ाका तो हम वहाँ तोहे दे लाग, पागल सारे नहीं ते। 1 रुपया कमात है सरऊ, हाँ? हमरे पेंशन आवत है, हमरे कमाई से सारा खर्चा चलता, हाँ? आलू कहिया बोआए था, ई पहले बताओ हमें। अरे यार बाबू, तू हमार बात सुनो पहले। का बात सुनी? पहले सुना तू, एक साल में एक बार दीपावली आवत है, अब हम मनई ना पड़ाका जलाई, तब कहाँ जलाई? अरे तो सारे, उ तो तोर सढ़ुआइन हो, वहाँ पता चला लुक्की सुक्की छुआ जाए, ओकर सलवार समीज पहिने थे, जलि जाए तो का होए तब? पहले बताओ, अगले साल एक लड़का जेबा में धरे रहा पड़ाका ना, और सच्ची बतावत है सारे, और सही बतावत है सबके कि हमरे यही एक जने, एक लड़का रहा, पड़ाका रखे रहा है जेब। अरे सारे ऑडियंस के सही बतावत है, एकदम हकीकत वाली बात। हमरे यही नई बस्ती वाली बात हो, पड़ाका धरे रहा जेबा में और ऊ पता न कैसे फूट गए, पूरा वही लड़का की पूरा जल गए। ओकरे बाद हॉस्पिटल में गन, बहुत सीरियस मैटर होइ गए रहा। ओकरे बाद बहुत मुशक्कत से तो बचे न, तो आपो सबसे कहा पड़ाकी पड़ाका लड़कन के देत जाए, तो बहुत सोच समझ के, काहे से जेबी जेबा में रखिए, सलाई रखिए, वही पता चला गलती से लग गए आग, तो दिक्कत होइ जाए। तो वही छुरछुरिया फुरछुरिया लड़का रहा, जौने हिसाब से जे रहा, वही हिसाब से गोला पड़ाका दगावा जाए, ठीक है? तोहू सबके कहा थे। और तोहू सबके पहले कहा थे, सढ़ुआइन सारे आई हैं, तो उन्हें पड़ाका बोलावे लाए हैं रे। ऐसन भयल हो? सही में, ई का झूठ हम बोलत है? तब तब बाबू बड़ा गड़बड़ होई है। का गड़बड़ होई है? अरे बाबू, इतना बड़ा बड़ा बम लिया के रखे हैं हम। ओके, ले जो नदी में विसर्जन कर, जो तुरंत, जो, हट सारे यहाँ से, ए हट। बाबू, बहुत पैसा खर्चा करे हैं ओकरे पीछे। पैसा खर्चा करे हट, ओके, यहाँ फेंक, फेंक, वापस कर ले जो। फेंक दी। मार दे चप्पल कहीं, उठ तुरंत। हाँ।